का हो भइया बहिनी लोग, ठीक है? अरे काउ बताई, बड़ा ठंडी परत बा राम जाने। सुबेरवा से हुर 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 कांपित बाय। अब काउ बताई, एक्को ठो साल न स्वेटर कुछु नाहीं बा हमरे। तनी भेजवाई देतेउ त केतना बढ़िया रहा, पहिर लेतेन। अपना त सब जने ओढ़ बेढ़ के साट वाट के परा हुआ बहु, आ हम त नंगे घूमी त दया नाहीं तोहरन के आवत कि मोटका जीजी खाती कुछ भेज दियाई। का ललका बहिनी, तोहरे नाहीं ठंडिया लागत हो? हे जीजी, का ठंडी लागी भला भाई, जवान मनई हयन। अरे अब तू होइ गई 40-50 साल के, अबहीं हम 20-25 साल के हन, त हमरे ठंडी लागी? अरे भतार काटो, आज से तू हमें बुढ़वाई दियो, हाँ? मने अबहीं हम 40-50 साल का होइ गए, अबहीं होबे ज्यादा से ज्यादा 30 साल के, जानी? अबहीं हमार लड़िका छोट का बा, बियाहवो न भय, न पतुआ है, न नाती, न पनाती, आज से हमें बुढ़वाई दी है। आ छोड़ा जीजी, जौने कामे आई हो जवन करा। देखा त नाहीं हो, हमारी अलुइया केतना बढ़िया जाम बाटे। दुइ चार दिन में खोद के लइ जाब, तनिका दाना छौंक के खाबे। देखा केतना बढ़िया जाम बा। आ का जीजी, जाए के रहा सरसोईया खेतवा में त चली आई अलुइया खेतवा में। आई फूका मारो नहीं कि हम अपन काम ना करी, हम आहन खेतवाही करे त खेतवा देख लिया बान। अब चली अपन सरसोईया खेतवा में, जौन तुहा करे के होई कइ लिहू, कहूँ के रोके बाटे। अरे जीजी, हमार पेटवा बड़े जोर हड़बड़ान बा, हमरे बर्दाश्त नाहीं बा। जाए वाला है खेतवा में, तू हियाँ ले खेतवा में देखा आलू पालू, हाँ नहीं तो बर्दाश्त नाहीं ना को तोहरे साथे चली आए हम। हरिया दादा, तो हरिया तना जोर पेटवा हड़बड़ाई गे, तनिका खेतवा ना दिया खैरिया वो, चलो अच्छा। हियाँ बर्दाश्त नाहीं है, तू खेतवा में परी है। चलो दादा, चलो। अरे मोरी माई, बहुत जोर पिरात है पेटवा, बर्दाश्त नाहीं है, आय रे दादा। आह। हो देख रे ललकी दखिनहिया तो पहिलवा आए के बैठी है, ओकरे और जोर मारे रहा, बर्दाश्त नाहीं रहा। अरे मोरी मैया, अब जाके थोड़े का आराम मिला। मिल गए आराम, मिल गए। चला, तहार काम होई गए ना, अब तो हम जा सकी थे अपन अलुइया खेतवा देखे। अये जीजी, कहाँ जाबू अलुइया खेतवा देखे? लाओ साग वाग उखाड़ लिया जाए, लाई चला जाए, साँझे साग बनावा जाई। तनिका सरसों होइ जाई, तनिका बेथुआ होइ जाई। आ जाने थे अभी ऐसा कि ठंडिया में सगवई नीक लागत है। अरे जीजी, पेटवन तो हमरे शांति मिल गए। अब सही कहा दिया दखिनहिया, लाओ चलो सगवा खोट लिया जाए। साँझे तीनों जनी के घरे साग बनी, आ तीनों जनी साग दबाए खावा जाई। साग बड़े फायदेमंद हुआ तो ठंडी में। चलो ठीक है बा, जब तोहरे सब कहत हो तो चला खोटी लिया जाए। आ खोटी लिया जाए तो नीक रही, तनका एक जून कती उन्हें तरकारी हो जाई। हे जीजी, जानत नाहीं हो, सगवा तो खोटी लिया जाई, लेकिन एक ठो बात बताई तुम्हें। अरे दादा, कल्हिया हम गयन खेते कुआर, अब खेते कुआर का ना है, जैसे बैठे चलेन, जैसे देखेन एक मर्द एक मेहरारू वही का ना गन्ना खेते में लोटत रहिन। हम कहेन, दादा मोरी मैया, भूत तो नाहीं सवार होई गए लोटत हईन। अरे जीजी, राम जाने देखतिउ ना त तू ऐसा हैदास जातिउ। अरे मने ऐसन कमन बात होई गया कि हम हैदास जात? अरे जीजी, तू जनतिउ नाहीं। अरे दोनों मिला दादा, अब काउ बताई जीजी, कहे लायक नाहीं है, शरम लागत बा हमरे, हम नाहीं कहब, समझ जाओ जीजी। राम जाने हम ऐसे उल्टे पौवा बहरवा भागी आयन, हम खेतवा में घुसबे ना किहन, फिर आयन सरसों खेते में हलेन, तब सरसों खेते में जीजी जब हम हलेनी, तब देखे एक ठो सांप फुनफुनान जात रहा। अब वहूँ जीव डराए भागा गयन, सेंटरे में बैठन, वहीं से फिर घरे चले गयन। आज जीजी हम कहन हम न सरसों खेते में जाबे और न सेंटरे में जाब, न गन्ना खेते में जाब। लेकिन जीजी का बताई, पेटवा हड़बड़ाई के बर्दाश्त नाहीं रह गए, तब कहन चलो सरसों खेतवा आड़ बा, और तो कहूँ आड़ नाहीं रहत। तोहरे दुइ जन का लीला कहानी आज मेरे मेर रहत है। यनहु पेट हड़बड़ान ना चिल्लात रही, खेते में नाहीं बैठे दी, हमें तनी बार देखे दी अपन खेत बारी। अब तोहरे दुइ जनी काव खात हिउ भला? आ चुपाई मती जीजी, का बेइज्जती करे है, हाँ नहीं तो का खाई थी, जवन तू खाती हुए हमहू खाई थे। जाए दे जीजी, ऐसा के चाहे कुछ खा चाहे ना खा, तब पेटवा हड़बड़ाई जावा करत है। सही बताई तो जैसे ठंडिया लाग जात बा। अच्छा ई बताओ, तोहरे दुइ जनी बतुआइबे करबू, कहानियाँ सुनाइबू कि चलबू बेथुआ खोटे? अरे मने जीजी काहे ना चलत, चलो। संगे सूत बाला मोरा लागे बड़ी जाड़ावा, संगे सूत बाला मोरा लागे बड़ी जाड़ावा, अरे संगे सूत बाला मोरा लागे बड़ी जाड़ावा, गोड़वा से मुड़वा तक तानी के चदरवा, संगे सूत बाला मोरा लागे बड़ी जाड़ावा, अरे संगे सूत बाला मोरा लागे बड़ी जाड़ावा, संगे सूत बाला मोरा लागे बड़ी जाड़ावा। हाय रे मोरी मैया, हाय देखो दादा, अबहीं हम देख के गएन हमारे अलुइया खेतवा सही रहा ददई। ई कवन भतवा गाड़ी, कवन पुतवा काटी आए हमार अलुइया पूरा खोद ढारिस दादा, हाय रे मोरी मैया। अरे जीजी, सही में तहार पूरा अलुइया त खोद ढारे बिया दादा। अरे जीजी, अबहीं त हमरे देख के गवा का है, पूरा खेतवा सियप रहा है, इतने जल्दी कवन भतर काटी आई के खोद दिहिस तहार अलुइया दादा। अरे राम जाने कहीं त बा, जान पाई त ओकर हम इज्जत बिगाड़ दी, इज्जत बिगाड़ दी, ओकरे घरा जाई पीट पीट गरियाई, लहला पीट पीट गरियाई, जवन हमार मारिन ह पूरा अलुइया बर्बाद कइ दिही है। भतार काटो यानी कि भतार क बिटिया महिया आवई, आवई, भतार काटो लोग, पुतवा काटो लोग, भतार गाड़ो लोग, हाँ, अपने अपन खेत नाई बर्बाद कइ पउती। अरे दखिनहिया बड़की जिज्जी दिया, नाच नाच गरियावत हैं। का करे जीजी, जब केहू सामान नुकसान होइ जात है त सही बताई त बड़ा गुस्सा लागत है। हाँ। अरे कवन भतरा गाड़ी आए रही, कवन पुतबा गाड़ी आए रही, कउनो को हिम्मत हुआ त तनी हमरे समनवा आके देखावे। आवई हमरे अलुइया पूरा नुकसान कइके चली गई है, तउने का ना पूरा खेतवा रख दिया दी तो हमारा नाव नाई मोटका।